गरम होई के बाटे। ई पहले बताओ ना, कहीं बजरा काट लिया, ई कोर काट लिया, बाल कोनले के ना जाई खाई ले। चोरे चंडाल एक दिन चलता, पतो तोहार ना जाई खेते में, पहले बताई। चोरी तो होत बा, तो घरे पहिया नहीं। तो छोड़ के हाँकू दे। अरे, दूर से चली आए हॉस्पिटल से। नाती गाड़ू पता न कहाँ बाटे। कहे न अब्बा गड़िया लेके आवत है केहू के मांग जाच के। अब उनका पता ही ना बाटे, हैं? इतना हालत खराब बा, पेट में इतना दर्द बा, रही नाहीं जात बाटे। कौनो दुआर में देखात ना है, लगत है भैंसिया गोरुआ छोड़ाई लियस का। अरे मोरी माई रे, बड़ा हफना आवत हो। का जानी कहाँ बाटे, नेपाल में देखात ना बाटे। अरे मोरी माई रे, बतावा। अरे माई रे, ओटा नहीं दूर। एक तो इतना दवाई दे दे भाई, एक तरह से भर जो ना कुल का भौजी ले आवा सेल्फी खींच दे। दवाइयो देख के और दिमाग खराब है, तो नदी गाड़े न उड़ल छुछमाछर है। एक एक चीज चलावा के डरे लागत है। तावा सुई लागत लागत जिंदगी खराब हो जात। ए पतोहिया हरामजादी, अरे ए डाइनिया, पहली सुनतो ना बका, एक है तनी बड़ी टिकरी बनाई, कोई सबेरवा घर में परी बा, एक तनी से घोट चाय जैसे सुबह पी परी है, दवाई खाए के बाद देखा एक एक है दवाई। अरे मोरी माई रे, ए बहिरी, अरे मोरे राम हो, ई हमरे बुढ़ियो ना खाई लेहस है, एक अढ़ैया खाई के सुबेर में के निकली बाटे। था पता एको दाय रहत नाय, और लुगरी धैरिन पतोहे बिदा धोवे बिदा। खाली कछारी पछारी, कछार के इनकर धरी, सुखवाई, कुल काम करी। एको दाय होश चेत ना रहे, ढकनी लगाए लेंगे, ढकनी लगाए के लाली लिपस्टिक लगाए लेंगे, सज लेंगे ना, सज के निकल जाइए। कौनो मिलता ना है, कोई रस्ता में पड़े उनकर जौन सोना चांदी लटकाई घूमत हिन ना, लूट लेते। सही है। सुनत है घरे दुआरे में चोरी होत बा, लेकिन इंसाने के चोरी ना कई पावत है। एक आध दे चोरी हो जात ना बूढ़ा के गहना गुरिये, तब समझ में आवत, जौन खूब घूमत हिन हरदम। कचार दे, कचार के डाली ना, तब यहीं करेजा पे कौको कौको कई चढ़ी रही, का करत रही, का करत रही। उहे कहा पतोह केतनो कह दे ना, पतोहे के नाम ना होते। अपनो एक लादा कचारी और बुढ़ियो कचार कचार के सुखवाए के रखी, तबो नाम एको पैसा के बा नाय। गांव भर घूम घूम हमार शिकायत करिहैं, पतोहिया हमार ऐसन बा वैसन बा। इतना ले दे के आए बाटी ना, तबो उनकर करेजा संतुष्ट बा नाय। आए दिन हमार बुराई करत रहिहैं। मन त कहत आग लगाए दी लोगवा में, जरी जाए। रोज जौन खाई के चली जात हैं। बतावा, कमन से बूढ़ पुरनिया हैं, हाथी शरीर बाटे, तबो ना कहतिन कि लावा तो धोए के डाल दे कम से कम। लेकिन काव कहे बुढ़िया के, जाए द कचार के डाल दी, जब तक है तब तक कचार देखे। हमरे नदी गाड़ू जवन बाटे, ए दौकी यहीं अगर ना लिया गन परदेस ना, तो चली जब नैहरे अइबो ना करब, तलाके ले लेबे नदी गाड़ू से, जवन बहुत रनिया रनिया कह के सटा रहत हैं हरदम। खूब सटी है। देखा, सुनत ना, कब से आवाज देत हई। ए दुल्हनिया, लगत घर में मर गई, क्या पता काटी। एकरे कानन ठेठी चला गए, का ओलिया के बात है? हाँ? एक लोटा पानी चाहत बाटे, का जानी का घर में चलिए मुलिया करत है। का हरदम पतोहिया, पतोहिया चिल्लात रहा, तू कत्तो से घूम के आइबू तो पहिले पतोहिए के चिल्लाए लगबू। का है बतावा? ई पहले बताओ। हाँ। पानी दे दे, दवाई खा, देख या सुई लागी जो ना। इतना इतना कुल दवाई देख या कुल बाटे। आए दिन तोहरे रोगई पकड़े बाटे। हम तो एकदम खिसियाई गई, ऐसे अच्छा ना निपुर जा तू तबे एकदम जीव छूट गया था हमार। वो मजा आई गई एकदम तोहर लुगा कचारा, तोहर गोड़ मुड़ दबावत दबावत। एको दिन गुस्सा लागे ना, नटइयो दबाई देबे। तोर बाऊ माई निपुर जाए। बाऊ माई मार का, हमार बाऊ माई इतना नाटक ना करते जितना तू नाटक करत तू। अपने माई बाप ने सब बखान ई उमर में करियवा ढकनी लगाए के घूमत है, लवंडा पटावे बिना, और कहत है हम बीमार है। चाहे हम लवंडा पट लियाई, चाहे कुछ करी, तोर माई बाकी लगाए हैं। हाँ, हाँ, काहे ना हमार माई के ऊपर जिन चढ़ के जाओ। हमार पड़ियवा कहाँ गई? दोनों पेरौधा था ना, अपने में कब्बे से मार करे रहे। एक ते मारे है, छोड़ी ना भाई, फिर माई लोगन देखा पेरौधा। हाउ लगा त गइया ना गरम होई के बाटे। ई पहले बताओ ना, कहीं बजरा काट लियाई, कोर काट लियाई, बाल कोनले के ना जाई खाई ले। चोरे चंडाल। पतोह तोहार न जाई खेते में, पहिले बताई। चोरी तो होत बा, तो घरे पर जात है। पंखा बा, मशीन बा, कौनो उठा ले जाए तब? अरे नाई, के उठाए ले जाई, इतना दिन दहाड़ में लुटाए बा, केउ चोरी कइले? दिन दोपहर है तो मोबाइल चोरी होई गया। हाँ, उ तो सही कहा था, कुल चोरिये तो होत बा, लेकिन अपने घरे चोर चंडाल नहीं है। जेकरे घरे इतना दबंग सास रही है ना, ओकरे घरे चोर का, चोर के परछाइयो तक न पड़ी। निगाह मतलब हमारे मोबाइल उठाए ले जाई। हाँ। तब पता नहीं केकर लड़के लेकिन केकर नाई। हे अम्मा, हाँ। गैया अपन गरम हो गयो कि छोड़ दे का? गैया छोड़ दे तो डॉक्टर ना बोलाए पावत है। अच्छा, डॉक्टर बोलाए दे, हमके छोड़ दे, छोड़ खाक दे। वैसे जीव भी आई बाप दे हैं का, गैया छोड़ खाक दे? का गैया, हम तो कहे 6 महीना होई के बाटे, बच्चा दे, दूध दूध होई, तब फिर गरम होई गई। जात है, अच्छा हरियर काटे खेत तो देखी आई तनी जोन्हरी सोन्हरी भा बा कि ना। वैसे अम्मा बहुते डर लागत है, लेकिन जात है काटे आई थोड़ा। हाँ, काहे मोहरवा पे तोहरे बीख खाए बना, ई मोहरवा के तोहरे। एको पैसा बुद्धि तोहर माई सिखाए है, ये ना सास। घरे में से तोहे कौनो गायब कर देई है और मोहरवा के बात करत देखा, सास से इतना जिन लड़ा करा, जितना बोला करा, इतना चल जावा करे। खाना बनाए है, जा लेके खाई ला, हम जाते हरियरे तनी, नाई तो हम दोनों माई के ना गुस्सा लगे, पक्का हम छोड़ के हाँकी देबे। जल्दी से लियाओ खाना, देख इतना कुल दवाई बा खाए के, देख। घरे में लाई खाए ले, हे लूगा धई के रहो, पछाड़ के लेके आए बाटी, जाते डारब डालो, लूगा पछाड़ धई के गए रे, का झूठिया बोलत है? अरे मर जा तू भतार काटा, तोहार भगवती माई खाए ले जाए। हाँ, ऐसे पतोह ना देखे रे, जैसे हमार छछूंदर मिली बा, गोड़ा निकाल दे कहाँ का। मारे में कुल घर गोड़ के धाई दे बाटे। पानी दाना मांगत ही, कहा तो जा ले ले। एकर माई का सिखाए हैं, हाँ? ऐसा पतोह को फूंक दे, खड़े बच जाए, मर न जात हैं। हम वही देखे के बाटी नहीं है, हम वही देखे को पूरा भी मरत है। का बता का दो, हम जाते सूतत के मार के। हे लोटा में पता न कब पानी बनिया पी ले, ये पी के दवाई खाए लेबे। बड़ी भिंडिया हमार फरी बाटे। ई बुढ़िया हमार ना, ना कहत एक आध दिन भिंडिया तोड़ के लेहे आवा करी, भुजिया सुजिया बनाए देवा करी। ई मोरी माई रे, गजबे गजबे भिंडी फरा बा। मजा आई के खाए में एकदम। हरियर सब्जी खाए से सुनी था बहुत ताकतवर इंसान होत है। ई बुढ़िया हमार ना सोचत हम ताकतवर ना होई, ना जेकर झोटा उपार कोई भीतरे पूछी अगर ताकतवर हो जाए। जाके घास खा के तो जात के पूरा भिंडी तोड़े जाबे। कटिंग सड़िया लेब राजा जाना कि नाई, जो तू हिरनिया कटिंग सड़िया लेबू, विदेश चला जाइब रनिया जानू कि नाई। कटिंग सड़िया लेब राजा जाना कि नाई। बन्नाए घास हरियर हरियर बा, ई तसलवा हमार पिछड़ा बा। निन्नी भर के घमेला लाए है, काट के जल्दी से जाबे, और का नाम से कोयर बाल के डाल देबे, खइहें माई लोगन। गुस्सा लागी जौनी दिन ना, वही दिन काऊ कहबे करी। चिल्ला, चिल्ला, आवत है, चिल्ला जिन। ई काऊ हनहनात हउवे। चाहे दा, कुछ हनहनात होई, काट ले हल्दी हल्दी। उनसे तो जीव उबियाई के बाटे। गोरू बछरू रहती ना तो छोड़ के हाँकू दे। अरे हट, हट, ये का अम्मा। अरे हट, हट, हट। मम्मी बचाओ। कहत रहे अपने माई के लैट्रिन बनवा दे। खेते में धौरे धौरे हालत खराब हुई था। अरे माई रे। ई का बा रे माई रे? हाँ, इतना चोर चंडाल फैला हन, तबो उन्हें समझ में नहीं आवत बाटे। नहीं, ये। अरे का रे? अम्मा घरे घास काटे ना, पता न का सन सन हमरे कपरवा पुड़त रहा। बंसुआरा ना रहा का? बंसुआरा ना रहा। क्यों रे? पूरा पड़त रहा। अच्छा। पंखा उमा ऐसे गोल गोल नाचत रहा, पता न का रहा। ड्रोन कैमरा उड़ा रहा हूँ। हाँ, हाँ, वह, वह। बहुत पेट सुबह फैला बाटे और चोरी चंडाली बहुत होत हो अम्मा, अब बची रहा, अब हम बाहर में सोइब तोहरे लगे, अब हम घरे ओरे में न सोइब। अब एक काम करा, हाँ। भैया से बोल के ना, हाँ। सीसी कैमरा लगवाई दे। हाँ अम्मा, सही कहा, तो सीसीटीवी लगवा देबू ना, तब सही रही। और जवन गहना गुरिया बन रहा, अपने पेटी में ताला के अंदर राइट के रख दे। जानू? कितना बड़ा खमऊ लखी के पाई। अरे भाई, अरे भाई, अरे भाई। अरे का रे? का हो बहिनी, का हो तो का? एनहू देख लिहिन। अब अम्मा देख ला, बहुत जुलुम होइ गया बाटे जानू। अपन हमसे अब लगवाए दा, अब हमने अब खेते कियारी घास करे न जा पाए जानू। चला ठीक बाटे, लगवाए दे, बाकी खेते कियारी में कहाँ कैमरा लग पाई? अरे खेते कियारी ना, अपने दुआर में लगवाए दा, हमने घास कोयर करे न जा पाए अब। चला ठीक बा, लगवाए दे भाई। हाँ ठीक बा। हाँ। बची रहू ना है तो हाँ के लूट लाट ले। बची रह, अपने माई का बची रही ना, उड़ाए ले जाई। पूरा गांव भर प्रचार कर देत है कि बहुत तेज दहशत अथुआ फैला बाटे अब ड्रोन कैमरा के। और अरे। एक काम करा, पूरा गांव भर प्रचार कर देत है और जानू, और चलो थाने पे हमरे साथे कंप्लेन कर जाई, ठीक है? हाँ। चलो, चलो, अम्मा ही लागे, चलो। एक बार तो ई पहले बताइए, ये छोटी बात तो पूरा गांव भर अरे, छोटी बात नहीं, कल के बहुत बड़ी बात हो जाए। चल, अच्छा, चल। आज हमें देखे बिहान का और तब